देवरुआ काहे फोन करता है यार? हेलो। हाँ। कहाँ बाटे भैया? बगिवा में रहे, बतावा। अरे बगिवा में का करता है? आम बीने आ रहे। पाके लाग का? हाँ, हाँ, बतावा कौन कमवा है? कुछ नहीं, बस उहे जौन सदिया पड़ी है यहाँ पे। हाँ। पूरा तैयारी होइ गया, उस बारे में बात करे के रहा। आवा, आवा, जल्दी आवा। अरे भैया, ए भैया। हाँ, हाँ। कहा था हियाँ बगियो में, किसी ने घर्राटा काटा था। का करी यार, इतना बढ़िया हवा लाग, ठंडा लाग यार, सोई यार। हाँ, बतावा। सब चीज बुक कर ली। हाँ। गाड़ी से लेके, हाँ, घोड़ा तक सब चीज। गहनवा वहनवा? जानता है? हाँ। गहनवा बनवाए ही अपने मेहरारू के, बिछुआ बनवाए ही, पायल बनवाए ही। आ किरौना गोजरवा के बनवाए? अरे वो जानवर के बारात न बाटे, मनई के बारात ही बाटे। का तो आ बिछुआ बनवाए ही? सब चीज बनवा ली, जानता भैया? हाँ। मंगलसूत्र बनवा ले ही। मंगलसूत्र बनवाया कि बुद्ध सूत्र बनवाया? अरे यार, मंगलसूत्र जौन पहिना थी, जौन मेहरारू पहिनावा जात अपनी शादी की पूरी तैयारी, जानता भैया? हाँ। गाड़िया नहीं बुक करे। तो का बुक करे यार? बैटरी वाला ई रिक्शा बुक कर रही, पाँच ठो। पाँच ठो में बाराती चला दिए सब। सब बात छोड़ा। और एकरे आगे बतावा, काव काव करे हा ओथा में? बाजा? अरे जोन, हाँ, जोन नगीनी डांस हो, ओमा का करे हा? भैया, ओमे हम डीजे नहीं बुक करे। यार, का बुक करे हा तू यार? अरे, वो डेट जब खाली नहीं रही, का करी हम? तो हम ये कह दिया अंग्रेजी बजवा। अंग्रेजी बाजा? और का? ये उन पता दिनेशो घरे भाग चल कहा था, एक व्यवस्था करे है। अब लड़ाई करे का है कि मैं बराती चलता लिया की। अरे तो का जोन नचिहे नगिनिया तो ऐसे ना मड़ी वो निकाल देंगे। देखा? हाँ। ओकर व्यवस्था नहीं करे ही, लेकिन जानता है? ये कहते 70 वाली घुरवा दी एक ड्रम में और छिड़क दी सबके ऊपर। यार, ये बतावा, बारात बियाह करे चलता है कि शराब करे चलता है? अरे यार भैया, ऐसे बोलबे। बताओ, दारू आ कि यार, केवड़ा सेंट आवा में घुरोगे तू? फिर भैया, तू वो मुर्दा वाली बात कह दिया। हमका ही बतावा। अबे झगड़ू के हम पाँच जने बंद रहा, जानता है कि नहीं, खोपड़ी फोड़े रहे हैं एक दूसरे के। अरे, वो पिग ना फोड़े रहे। तो? पिए बरे फोड़े रहे। अच्छा। मिली ना रही। एक काम करी, मैजिक मूवमेंट ले ले, दवा दी चाहता नहीं। चाहे मैजिक मूवमेंट ला, चाहे टेम्पू मूवमेंट ला। अरे दारू अटे, अटे गया अनपढ़ है एकदम। लेडीज दारू है, ओकर लेडीज। हम जाने यार गाड़ी की बात करता है। तू इस तरह जहाँ बारात जे उ सार पता नहीं का खवाए पिए, हम समझ ना पावत है यार। सुना, तीन गोला बुक करे ही बस। तीन गोला? और का? तीन गोला में का हो यार, कहाँ कहाँ दगे? देखिए, जब बारात निकले लागे तब दगा दीजिए, ओकरे बाद, हाँ। देखिए, जब बारात पहुँचे तब दगिए। हाँ। और दूसरका कब दगे जानता है? जब मेहरारू लावल जून होए तब। दूसरका, दूसरका। अरे वो तीसरका मतलब। हाँ। कहो। हाँ। तीन गोलवा दगावे बरे हवाई दारू बुक करे है कि ओइसने दग जाए वो? मतलब 4 आना के मुर्गी ना, 12 आना के मसाला, कुछ नहीं बुक करे, हम खुदे दगा दे जाए। कहो, तू दुल्हा बनबे कि हवाई दार काम करबे? जितना कुछ कह पाउब, जितना बचाए पाउब, सब बचाउब। अब जितना दहेज वहेज मिले ना, सब फिक्स कर दे, डबल हो जाए। बहुत बड़ा कंजूस है यार तू। सोची कमाई लेकिन कह रहा बियाह में खर्चा करब, एक पैसा नहीं देता है, ओकर बाद कानून दुनिया बतावत है। चल रहे तैयारी करब बियाह के जश्न। चलता है? का करी? अरे शेरवानिया उनिया लेहे या कि उधार लेबा केहू? शेरवानिया बागवानिया नहीं ले, ये जो पहने, ये पहन चलो। ये? हाँ। चला फिर वही बाराती मिला तो का फिर चिन्हू न पहिए दुल्हा कौन आ, कौन हो सा बाराती। चल रहे नमस्ते, फिर तैयारी करा अभी। चला, तो काम सस्ते ना चला।